बदमाशवा, हमरे खाए के नाहीं आटत है रे। ले, ले बदमाशवा, ले। अरे, अरे, मार दे, मार, मार दे, मार दे। तू मरबो हमें, दहिजरा पूत, कैसे हाथ उठाए तू हमरे? ए, इहे गउँवा लागत है यार, जहाँ हमार ब्याह भय है। आओ देखी तो। अरे यार, यह बगियो है जहाँ हमार निकहिया पढ़ाई गए रहा यार, यह है, ये है। अरे हे बाबू, हे, हे। का भैया? अरे यार, उनके सब्बू बहू के घरा जाए के रहा। का भाई? अरे उनसे कुछ काम रहा। कौन काम रहा? अरे बहू, उनके हम रिश्तेदार हुई। अरे रिश्तेदार तू? हाँ। वो हमार पप्पा में चलो, चलो हम बताई थे। अच्छा, हाँ बैठो, बैठो। बैठो। अच्छा भाई यार, तू मिल गयो यार, तो बहन में शेरी से। बढ़िया भाई मिल गयो यार, रेहान भाई। और रिश्तेदार का हाल चाल है? बढ़िया है वो रेहान, अपने बताओ। अरे हमार तो ठीक है। तुम्हार अब्बा कहाँ है? अरे मैं खेतवा में लाही काटत है, चलो मिलाई थे। हमार अब्बा है लहिया काटत है। खड़ी आ दी? हाँ, खड़ी आ दो। का करे ले जाबो खेतवा में? बड़ा दिन बाद आए हो। अरे यार, का करी यार, तोरे बप्पा जो नहीं है, बहुत बझाए रहत हैं, यही खातिर तो नहीं आ पाई थे। ए बप्पा, हे, ये मेहमान आए हैं। अरे पहुना तू, और हाल चाल बताओ पहुना। का लड़वा हाल चाल बताई, मने 15 साल हुई गए हमरे बियाहवा के, ईद बकरीद के कौनो त्योहारी उहारी पहुँचावत हो कब्बो? अरे पहुना, जब हमरे मरनिये करनिये पड़ा रहत है, तो तोहरे के यहाँ हम आई त्योहारी लेके मरनी करनी में? अच्छा ठीक है, तोहरे जब हरदम मरनिये करनी पड़ जात है ना, तो अब की जब हमरे मैयत पड़ी, तो आ अपने बिटिया के लहसिया लेके जाओ, हम जाइत है। रेहान पकड़, पकड़ पहुना के, ए पहुना, रुको, ए पहुना, अरे रुको तो, ए पहुना, अरे रुको, अरे काहे गुस्सा में जात है अरे मुझे? अब हम नाहीं रुक पाए बहुत, और आओ अपने बिटिया के लहसिया लेके जाओ अपने घर। अरे, अरे, रुको मुझे। का रुकी यार, मने 15 साल हुई गए शादी के, ना कबो मोहार झाँके जाओ, ना त्योहारी वारी नहीं लेके जात हो कबो। अरे पहुना रुक जाओ रे, रे, ऐसे नहीं जाओ। अरे बप्पा, तू कत्थो लाग ना हो, जब फटहा फटहा तू कपड़ा पहिनत हो, तो का त्योहारी दे जाबो? जब आग सारे नहीं कहते, पढ़े लिखे जब अब बड़े बीच में का बोलत है? अरे रुको, पेशाब कर आई, उतरो, यहीं खड़ी रहे, कहूँ जाए वाए ना। हमारे पूरा दिमाग खराब कर दिया। बैठ, चल। ए रेहान के अब्बा। का भा बता? हम का कही थे? हाँ। मैं कत्ते से अलीना लेती हूँ, कुछ और चाहे नायरा वाला लेती हूँ। अलीना नायरा? हाँ। कब्बो पहिरे वहिरे रहे नैहरवा में? अरे हम अपने नैहरवा में पाकिस्तानी सूट पहिरत रहे। पाकिस्तानी पहिरत रहे? अरे हाँ। ई बताव तैं, उतर गाड़ी से हमरे, उतर। तोरे घर से ना दहेज मिला, ना कुछ मिला। अब्बे ही जोतवस जोतवाइब। तोर भयवा जाने थे का दिहिस है, 100 ग्राम शक्कर दिहिस है और 100 ग्राम सेमई। तिवहारी अतना केउ दियत है, और तोका तो कोई जोड़ा कपड़ा नहीं दिहिन। सरदार, हमरे भाई जानो अब्बा के बारे में कुछ बोले ना, नहीं तो हमसे बुरा केउ होई ना, जान लियो। का तय कह लिया बे? का कह लियो? अरे तोरे खाए के नहीं आटत रहा, हमरे यहाँ से राशन आवे रहा के बाद का तो का कह लिया भाई? हमरे खाए के नहीं आटत रहा बे बदमाशवा। तोरे का खाए के आटत रहा? वही तो आवे तो खात जब जियत थे, ओके बाद खाते नहीं बस। बदमाशवा, हमरे खाए के नहीं आटत है रे। ले, ले बदमाशवा, ले। दहिजरा पुतवा, तू हमें मरबो। अरे मार दे, मार, मार दे, मार दे। तू मरबो हमें, दहिजरा पुत, कैसे हाथ उठाए तू हमरे? हम बंदे हैं रे, नहीं। अरे, अरे, बदमाश। अरे, अरे, दहिजरा को तू, कैसे उठाए तू? कैसे उठाए हमरे? अरे, अरे, बाप बता। कैसे उठाए? बताओ, कैसे उठाए? बताओ। बदमाशाओ, बदमाशाओ तो मरद मरनी हो गए हैं, बदमाश। कह रे बदमाशवा, आज तो कहा मार ढारब कार सब लहसिया तोड़ जाई। अरे भाई, अरे कैसे उठाएं? तै हमरे सीने चढ़ के मरबे, इस सीने चढ़ के मारी। अरे बाप, अरे गमवा वाले, अरे ये मर्द हुए, मेहरारू नहीं, ये मर्द हुए चढ़ी ही। कहाँ फोनवा पर नसवा लगावत है? हाँ, तो लगा, लगा। हेलो, हाँ भाई। हाँ, भाई, रख लगा, वाह, दे सारे, वहू का आज मार दी था। हाँ, हाँ। अरे, केकर फोन हो? तो बहिनी के फोन हुआ। हेलो, का बा मारी सी? आइत अब्बे उन्हें भिखमंगो बताइत है हम, हाँ, दलिद्दरऊ का, रुक जा, पहुँची लागे आइत, रुको, कैसे मारिस ही। दहिजरा कुत्ता का पूरा मार दिया है। हाँ, बस, तुरंत पहुँची यार। अरे सारे ते हमरे बहिनिया के मारत है। आई रे बाप, हमरे बहिनिया के मारत है रे बाप। आई छोड़ रे, अरे बाप रे बाप। अरे भाई, बहिनिया मारत। अरे, अरे दादा, मार, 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 का मार। अरे लौंडे के मारत। अरे बदमाशवा, अरे बदमाशवा, अरे बाप। सारे बहिन, बहिन, साले दलिद्दर। खाना खा के ना रे बहिन। मार, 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 खाली बदमाश मार, तहीं मार, नंगे मार, भाई बस मरावत। अपने दलिद्दर साले, बस सारे भाई। जा बदमाश हो, जो नंगे तो हमें मराए ही हो, अपने भाई बस तू चली जाओ। मिला सुकून दहिजरा पुताऊ, यह चाह रहे हो ना? चल बहिनी, हाँ, चल, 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 बहिनी, चल, घरे चल, दलिद्दर बकरे के जिंदगी में कबो कदम न रखे। अब हमरे के खाए पिए ना, बदमाश कदम न रखे। जा, जा, आए ना। गाड़ी पर चल, भाग घरे चल। ई बदमाश अब दलिद्दर बकरे कबो जिंदगी में आयो ना। नंगे कई के मराई से। दरवाजा कबो कदम न रखो, बैठो, चलो घरे चलो। हाँ, जाओ। अब ये नहीं पाई गए डुमरियागंज में ना, ये नहीं सारा चलो, काट दिया। तू जाओ। ऐसन भिखमंगा के दोबारा आयो ना। तू चली जाओ। चली यार, बहुत कुल मारी ना। अरे बहुत मार रही नंबर। चली, साला ऐसन ससुरार मिल गए है कि जिंदगी में केहू के ऐसन ससुरार ना मिले। साला 15-15 साल बीत जात है, साले तिउहारी लइके नहीं आवत है। ए, अब्दुल का करत है भाई? का हो रोशन भाऊ, का हाल है? बढ़िया है अब्दुल भाई, ये का करत हो? अरे यार, गए रहेन ससुरारी, तो वहीं से आइत है तो हम कहन लाओ आराम कर ली, धुपिया बहुत तेज है यार। अरे भैया, हम ससुरार गए रहेन, वो सुन लियो कहानी। अच्छा। अरे, एतने क बहुत सेमई, हाँ। और एतने क चीनी, एतना नकटा है हमरे ससुररिया वाले दिहिन हा। अरे मर्दे, तू तो उतना पाई गयो, हमरे देखे के नहीं मिला कि कैसन सेवई होत है, कैसन चीनी होत है। का भाई? 15 साल बीत गए मर्दे, जब से बियाहवा किएन, ना कबो ओकर बपवा आवा झाँके, ना ओकर कबो भयवा आवा झाँके यार। एतना नकटा है। हाँ यार, झगड़ा कई के चला आए हैं। अरे भाई, बस एक बात याद आई है भाई। हाँ। तुमसे बताई थे, केहू से ना बताए, बड़ी नहीं बेइज्जती यार, ते हमार दोस्त है यार, तोर बतिया हम केहू से कहबे यार। जानत नाहीं हो, हम गएन मेहररुआ के लइके, तो उ कहा थी, "चलो, हमें खातिर नायरा, पाकिस्तानी है, कुल खरीद दियो।" हाँ, हाँ। हमें तिउहारी बहुत कम मिला रहा, अब लाग गए हमरे गुस्सा, तो ओका गरियाई दिहन। अच्छा। अब तो कहा थी, "तोरे खाक नहीं आटत रहा ई कुल," तो हम दुई झापड़ मार दिहन। अरे, उ सिनवा चढ़ के हम्मे मारे लाग। बे मर्दे। अरे, उतना छोड़ो, और सुनो। हाँ। उ तो मरबे की सिनवा चढ़ के फोन लगाए, सुखठो ओकरे भाई है। हाँ, हाँ। थोड़ा तंदुरुस्त है। जानी तो का सारे का डुमरियागंज मस्जिद में नमाज पढ़े आवत है। अब उ का काम किहिस? हाँ। आई के हमार पेंटिया उंटिया खींच के भाई बहुत मारिस। अब हमार दुश्मन बहुत बड़ा है भाई, तू हमार दोस्त पक्का हो ना। अरे यार रोशन भाई। ईद के दिने जब नमाज पढ़े चले खाए, हाँ। पहले गले वले मिल लिया जाए। ओकरे बाद ओका ना लागे कि दुश्मनी है। हम नहीं तू मिले। हाँ, ओकरे बाद बोला के लावा जाई, तेली मोहल्लवा से हियन लावा जाई, नदिया पर सहिया पर। हाँ, हाँ, हाँ। अब वहीं मार के वहीं नदी में सारी बहाई दिया जाई। तब मेहररुआ कहाँ गई? मेहररुआ के लइके गए सारू। बा? हाँ, बैठाई लइ गए। ऐसा ना, ना, तू का करो, ओका दे दो जवाब। उहे हमहू करब। हाँ, मतलब इतना बदमाश मेहरारू यार कि सिनोप चढ़ के मारे। अरे भाई, अब का बताई। अब अपना मारे तो मारे, लेकिन भयवो से मार खवावे। भयवो से मार खवाइस। बहुत भाई बेइज्जती की बात है, केहू से कहे ना। नहीं यार, केहू से नहीं कुछ कहा। अब्दुल्ला भाई, अब हम वह बदमाशवा के राख नाई पाइब, छिनार बज रही, तो अपने मेहररुआ के बारे में बताओ, यहीं ही कि उहू के लइके? नहीं, वो है तो घरा, हाँ। लेकिन हम यही लागे जाए तो का बैलाए दीथन, आवे लइके जाए। वो नहीं समझावत ही अपने भाई, हमार तो ऐसा है ही। नाही मर्दे, कब्बो भी नहीं समझावत ही, हमेशा अपने बपवा का और वह भयवा क तारीफ करत ही कि हई है हमरे, हऊ है हमरे, हई है हमरे, और एको त्योहार के ऐसे चीनी छटाक भर नहीं लेके कब्बो आवत है सारे, और हमेशा बड़वर की आंखें रहती। यही खत्ती हमार खोपड़ी खराब होत है, मना कहा था कि यही लागे हुरदी, लेकिन आज तोहार मेहररुआ चली गई ना, यही लागे बैलाइत हम। ठीक है भाई, चलो। हाँ, बैलाई दियो। यही लागे बैलाइत और उन्हें जैसे ईद के नमाज खत्म हुई, वो हमार जिम्मेदारी है, तू टेंशन ना ल्यो। हाँ। ओके बाद उन्हें सरूक बताई थन। ठीक है भाई। हाँ, चलो। मेरा ये वीडियो बनाने का मकसद ये था, जो जितने भी औरत हैं घर की, बार बार नैहर का बात करती हैं। मयके में आने के बाद खाली नैहर का बात उनका रहता है, अपने घर का कोई मतलब डिमांड नहीं रहता, बस खाली उनका नैहर दिखाना रहता है हर बात में, भाई बाप ये वो। अब भैया ऐसे करे से अब उनके सास ससुर अब आदमी का दुख होत है दिल में, तो ऐसे ऐसे दिल में दुख होत होत दुश्मनी होइ जात है, यही तलाक जवाब तक बात पहुँच जात है। तो माता और बहिने से हमारी है कहब है भैया, तू नैहर के करो, लेकिन अब यहाँ आके ससुरारी करो, तुहैं ही जिंदगी काटे के है, तो कम से कम ससुरार के बारे में अच्छा सोचो, तो नैहरो बना रही, ससुरारियो बना रही। नीरज भैया कुछ लाइक के बारे में हाँ भाई, एकदम सही कहा थे रोशन भाई। जितनी भी मेहरारू हैं, सब कान खोल के सुन लो, अगर अपन घर ठीक से चलावे चाहत हो, तो अपने नैहर की बड़ाई अपने घर ससुरार में कब्बो ना करो। चाहे तोहरे नैहर में कितनो भरा जरा है, ओसे तोहरे कामे ना आई, ना तोहरे बप्पा एको मंडी तोहरे नामे लिख दिहैं। तो कहे के मतलब ई है कि अगर आपका बुरा लागत है ई वीडियो से, तो ओके लिए हम दिल से माफी मांगित हन, बाकी और कुछ नहीं। अगर अच्छा लाग गए हो तो दबाए के का शेयर करो, लाइक करो, कमेंट करो, ताकि केहू घर बर्बाद ना हो भाई साहब। बहिनी खातिर नाम ना किहो। खातिर ना किहो एकरे खातिर। हाँ। तो जैसे बहिनी नमवा किनी वीडियो में, ओमे नाम ना जल्द ही रोशन लाल के आईडी पे यूट्यूब बहुत जल्दी, हाँ। आएगा। शबनम रेहान फनी पे ये वीडियो अपलोड होगा बहुत जल्दी। आप लोग जा जाए देखो, कमेंट करो, कमेंट करके जरूर बताओ, कमेंट खराब भी लगा हुई तो। सब्सक्राइब।